ए मोटका, मोटका दुलहिन, ला सबका बिस्तरा लगाई दिया। केहू केहू घरे वाली जाए, केहू केहू बहिरे वाली जाए। बहिरे वाला ज्यादा जरूरी बा, बहिरे वाला चाही। अब यही महारक लगे खटिया बिछाए हन, अब बिस्तरा लगाई दिया। चला यही केहू केहू वाली जाए और सब घर मा वाली जाए। का कही अम्मा? अरे इहे कहत हई कि खटिया बिछाई दे है, और केहू केहू बहिरे वाली जाए और केहू केहू घर मा वाली जाए। बहिरवा वाली जरूरी बाटे बहिनी, कारे घर आ। ठीक बा अम्मा, चला अपने दुइ जनी यही बहिरे वाली जावा जाए, ना दीदी के बुलाई लिए, यही बहिरे वाली जाए और सब घर मा वाली जाए। हाँ भौजी, ये अम्मा, चला अपने सब यही बहिरे वाली जावा जाए और सब जने घर मा वाली जाए। ए अम्मा, अम्मा। का आय दुलहिन? अरे हम कहत हई निधर के सोयू ना, के जान हमरे सब सोइन जाई, तू जागा किहू। हे दोस्त, अपने सबकै जुगाड़ यही साइत लागत नाई ना, कहूँ बहुत दिन होइगा। कहूँ पता करा, पता लगावा, कहाँ चला जाए, कहूँ चला जाए, सारे का हमरे यही साइत पैसा वैसा खतम होइ गवा बा, बहुत समस्या बाढ़ी बा। हे भाई, वही पुरौना में एक जने के शादी परी बाटे, और बिहान बारात गवैया बाय, और चली अपने सब वहीं जुगाड़ लगावा जाए कौनो। चला, चला, का बताओ, सब सामान आवे हुए, पैसा वैसा मन के ऐसे हुए, चला फिर वहीं लगावा जाए कौनो जुगाड़। हे भाई, सब सौता परा बा, चला अपने सब कौनो कहीं गल्ली लगावा जाए, एक जने वही कोने कहीं हला जाए, एक जने वही कोने कहीं, और घर मा घुसर जावा जाए। सब सोई गवा है भैया, बहुत बढ़िया टाइम से आवा गवा बा। अच्छा, हम यही बैठा था कोने, और तू जा वही कोने बैठा, कल्ले कल्ले घुसकत घुसकत चला जाए अंदर का। हाँ दोस्त, संभार के। पतोहिया सोई गए, हमरे औंघइये नाय लागत बा। अम्मा, हमहू नाय सोवत हई। फिर अम्मा कुछ कहा, जागा जाए जौने नाहित के जा सोई जाई। अबहीं त दोस्त एन्हन बोलत हैं, अबहीं एन्हन सोए नाय हैं। अच्छा, यही तू बैठा रहा, जाई वही कोने हम बैठा रही। अब भाई जब इनके सब सनामन न होइहैं, त अपने सब खटिया के तरे तरे कल्ले कल्ले घुसरी जावा जाए, अंदर चला जावा जाए। तब लग अंदर का मनई सोइन का रही है। कुछ कहती बड़की पतोहिया, नींद नाय लागत बा हमरे। चोरवा आए चोरी करै बैठे दुआरवारिया। चोरवा आए चोरी करै बैठे दुआरवारिया। ननदी कै झुलनी लई गई सासू कै हंसुलिया। ननदी कै झुलनी लई गई सासू कै हंसुलिया। हमार हवेली लई गे सैया कै मोहरिया। हमार हवेली लई गे सैया कै मोहरिया। छोड़ा सैया खेती बारी कई दिया नौकरिया। छोड़ा सैया खेती बारी कई दिया नौकरिया। छोड़ा सैया खेती बारी कई दिया नौकरिया। कई दिया नौकरिया, कई दिया नौकरिया। छोड़ा सैया खेती बारी कई दिया नौकरिया। हो ननदिउ कै झुलनी बनाई सासु कै हंसुलिया। ननदिउ कै झुलनी बनाई सासु कै हंसुलिया। हमार हवेली बनाई सैया कै मोहरिया। हमार हवेली बनाई सैया कै मोहरिया। सासू जी कै बनाई गंगा जामुनी हंसुलिया। छोड़ा सैया खेती बारी कई लिया नौकरिया। सासू कै बनाई गंगा जामुनी हंसुलिया। छोड़ा सैया खेती बारी कई लिया नौकरिया। चोरवा आए चोरी करै बैठे गोड़वरिया। चोरवा हे भाई, यन्हन सोइहैं ना, और यन्हन जगतै हैं, कैसे हलई जाए। और अब्बै जो पकड़ि लेइहैं भैया, तब बहुत बेइज्जती होए, सब जानिउ जइहैं कि सारे चोरी करे आए रहे, और मरबउ करिहैं, वसे भले चला भाग लिया जाए, फरार होइ जावा जाए। लागई ना चोरी कई जुगड़वा हो, चला भाग चली भैया, आपन इज्जत अपनई बचाई लिया जाई, चला भाग चली भैया। हे भाई, देखत हा अंजोर होई लाग, अब जुगाड़ लागे ना, चला भाग चला जाए। देखत हा केहू केहू उठै लाग, अब्बै सब उठि जइहैं, अब्बै सब जानि जइहैं कि हाँ, इनके सब चोरी करे आए रहे, भेदवै सब खुलि जाए भैया, चला भाग चला जाए जल्दी से। आपन इज्जत अपनई बचाई लिहल जाई, दोस्त चला भाग लिहल जाए। अम्मा, हे अम्मा, यतरा जून भई गए, अब्बै बरात आए, उठा जल्दी से, चला नहाए धोए तैयार होइ जा सब जनी, बरात आवे टाइम होइ गए। अरे पतोहिया, भिनसार होइ गवा, हमार तो जरा जाए का अँखिया ही नाई खुलती बाटे। अब अतरा रात ले जगतिन रहन बहिनी, सोई गयन भिनौखा, काव करी। अरे भौजी, हमें तो जनात रहा कौनो चोर फसर फसर करत रहे, यहीं आए के बरबरात रहे हे। फुरई दीदी, तब हम तब जानी कि हम सपने में देखत रहन। हमहू का वैसे सुनात रहा। अकदाई तो कहत रहा, "चला घरा में हला जाए," तो हम जानी हम कौआत रहन। अरे भौजी, जब हम आवाज आई हमरे काने, तो हम खोखेन एकदई, तो हमें लाग तब्बै भर्रा से भागि गए, चोरवै तो आवै रहे हे। अच्छा चला, सब जने उठ के नहाए धोए के तैयार होइ जा, बरात आवे के टाइम होइ गए, अब्बै बरात आए पहुँच जाए। चल थई हम दीदी खटिया उटिया टारब, और बूढ़ा गइन कोयर ओयर छोड़े, और चला बहारा बहारा जल्दी से तैयार होइ जा, जा सब, बरात आवे टाइम होइ गए बाटे, ना बरात आ जाए केहू तैयार न भवा रहे। दीदी, अबहीं बरतिया आई ना? अरे बहिनी, देखबै करत हुई, अब के जमाना में बरात बरात बहुत लेट होइ जात है आवे में। देखा, कुआँ ब्याह जाए, खाली चौरा जाए, तैयार हुए, बधौआ घूमे, तब कहूँ दुल्हा निकरत है, त देर न हुए। हाँ, तो भैया बहिनी, जब बरात आइ जाए, सब जने आवत जाए पानी पिए इस टाइम में। सब मीठा पानी पावत जाबा, सब खाया पिया, बढ़िया व्यवस्था भवा, ई बात नाई ना। हाँ, तो भैया और बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक, या पहला पार्ट, अगला पार्ट कल। और भैया बहिनी, जे वीडियो देखत हुआ, टुकुर टुकुर ताका ना, हमरे वीडियो का लाइक कर दिया, चैनल को सब्सक्राइब कर लिया। और धन्यवाद भैया बहिनी दीदी।